कप्तान हो, सखी हमरो किसान बा, तोहरो बलम कप्तान हो, सखी हमरो किसान बा। तोहरा बलम तो जिलवा के मालिक, हमरो तो गौवा के प्रधान हो, सखी हमरो किसान बा। सासू अम्मा हो, सासू अम्मा हो, ई हम कहत रहे हन कि भैंसे कोयरा वैरा नहाय दू, हम जात हई खेते। अरे दुलहिन, तोहरे मूड़े उड़े में पिरात रहा, रहाई दिया ना, जा खेते वते। तू जात या सरसों वरसों काटे, रहाई दिया। कहाँ गई ललकी दखिनहा, वनका कह दिया चली जाए। अम्मा हो, ललका दखिनहा बाटिन, घरे खाना वाना बनइहैं। या चला जीजी, अब्बे हम खाना वाना बनाई के धई के तब आउब। अम्मा हो, टेंशन ना लिया, हमार मूड़ उड़ पिरात ना है ना, अही जनिया आराम है, ठीक है गे है। तो बैठ के काव करबे करब, जाई कुछ खेतवा सरसों वरसों काट आई। देखा दिया सबके कट गए, अपने बचा बाय, पड़ी बाय। हे झिनकुक माई। अरे झिनकुक बापा, अबही गया ना है किरनवा के दुकनिया पे? तू तो कहा जात है। अरे मलकिन, का बताई, जात तो रहन किरनवा के दुकनिया पे, और एक जने से हम पैसा मांगे रहन तहार इलाज करावे के ताईं, और उनके फोन आइगा, कहिन पैसवा ना हुआ त आवा ले जा, लावे गा रहन, तो कहन लइके चली घरा धई दी। ला मलकिन, लइ जा, संभाल के रखा पैसा, दुइ चार दिन में और होइ जाए तो चलब तहार ऑपरेशन करावे। इतना तकलीफ हुअत है, पेट में दर्द हुअत है, तहार चल के दुइ चार दिन में ऑपरेशन कराई दीत हन। ठीक है जी, लावा रख दी, फिर चला जाए दुइ चार दिन में। ए दीदी हे, देख भैया केतना पैसा दियत है मोटकी का। हाँ, देखत हई रे, देखत हई। ये घर का माहौल एकदम बदल गया है। भैया अब देखत यहाँ मोटकी अपने बस में कैले है भैया का। पहले रहा तो भैया 1 रुपया कमात रहे या 2 रुपया, लाई के अम्मा खाते में धरत रहे। अब देखत यहाँ, अब देखा, अब मोटका खाते में रखत है। अम्मा देखा बैठे बैठे टुकुर टुकुर ताकत यहाँ। सही करे बनवारी बेटवा, जौन पैसा के बंदोबस्त कर लिहा। बड़की दुल्हनिया बहुत तकलीफ रहा। बड़की दुल्हनिया जब दर्द उठत है, जैसे मछली तड़फड़ात है, जैसे मछली के पानी वहाँ से बाहर निकाल दिया, तड़पत है, वैसे ही है। हाँ अम्मा, यही नाते तो हमरे पास पैसा कौड़ी ना आए रहा, तो कर्जा उधार लइके कहन करवाए दिया ऑपरेशनवा। हटिया दीदी, तू झूठे परेशान यहाँ अम्मा के लइके। अम्मा देखा वही क्वारिस बोलत यहाँ अपने पतोहिया क्वारिस। के पतोहिया के तकलीफ होत बाटे ना, तो इनका ज्यादा परेशानी होत है अम्मा का। ई कहत है रे चंपवा, हमरे सबका का दुख तकलीफ हुए, जवन ही वो करतिया तो भोगिया पुने। चढ़ाए रहे पतवा का, फिर बाद में भोगिहे। जात हई किराना के दुकान पे, और तू ठीक से रख दिया। ठीक बा, हम ठीक से रख दिया थई। हे अम्मा, ले जा पैसवा ठीक से रख दिया, और जब झिनकू बप्पा मंगिहे तो दे दिहू। अरे मोटका दुल्हन, अब हमार यादाश्त उदास होइ गया है कमजोर, और जा तू ही रख दिया, नहीं तो जब मंगे लगबू तो हेरे मिलबे न करे तो का होए बतावा। जा सब जनी आपन धरा उठावा, हम कहाँ रखी। ललका, हे ललका। हाँ भाई जीजी। छोटका हो, लइ जाई पैसा, संभार के रख दिया। लइ जा संभार के हमरे कमरा में रख दिया, तहार जेठ लाइक दिहिन ही। दुइ चार दिन में हमार ऑपरेशन होई ना पथरिया का, यही के नाते। कहाँ रखी बड़की जीजी तोहरे कमरा में? वही बेड के ऊपर रख दियो, हम आई तो संभार के पेटी वेटी में बक्सा में रखी थी। कौन चोर लाग है अपने घर में, लइ जा और रख दिया। ठीक है हमार जीजी, लावा। ठीक है माँ, तो हम जात है खेते। ठीक है दुल्हन जा। ए दीदी हे, जाने भौजी कहाँ कहीं पैसवा रखे का? सुने है कि ना? अरे हाँ, चंपवा सुनेन, वही गद्दवा के ऊपरा कहीं रखे का, बेडा के ऊपरा। दीदी हे, हम इहे कहत रहे ना कि अम्मा वही पतोहियन के ऊपरा इस समय बहुत मेहरबान भए हैं। कुछ कहती ना आए हैं कि अपने सबका ले बिटिया पैसवा धर उठाए दे। हाँ दीदी, अपने साथ चोराए लिया जाए। हाँ, हाँ, हमहू है कहे वाली रहन कि चल झटक लिया जाए पैसा। हाँ, अपन ऑपरेशन जहाँ से मन के करवाबे करिहे। कहो। हाँ, हाँ, सही कहत है दीदी। हाँ, आओ चल, 1 लाख रुपया बाटे, 50,000 तय, 50,000 हम चल के सोना रखिए, कुछ बढ़िया सामान ले लिया जाए पहने वाला, लिया जाए अपन कंगन मंगन। लावा हम यही रख दी, अपन बक्सा उक्सा में धरिए उठाई है अपन। हाँ, रख दी है ना पैसा। अब चली जल्दी जल्दी अपन खाना वाना बना ली, खेते जाए का है सरसों काटे। चल जीजी चल, अपने सोन 1 लाख रुपया लेके 9 2 11 होइ जावा जाए, ललका जीजी त रख के कबाई करी। ए, हुंडिये 1 कुंटल के बाय, केतनी वजन यह खुलती ना है ना, जैसे मोटकी 1 कुंटल के बाय वैसे इहो बाय।